अरे दादा रे दादा, एतना गहुर है, एतना गहुर है कि काव कही। ई बताओ, अब हम चली कंडा ढोई, पंडित जी काल्हे बताइन हैं कि काल्ह पानी बरसी। और देखो बौखा आज आइ गए, लेकिन ई पतोह के ना तनिको सफरत नाई है कि अच्छा लाओ हमहू कंडा पानी धए उठाई लेई, सिरज लेई, नाई काव पानी बरसे लागी, पानी बौखा म काव जलाइब हम। हम चली कुल कइके धई देई, तब वही लागे जलइहैं नीक कहिया। हाँ, गोबर कहिया गन्हात है, कंडा कहिया हम छुअब नाई, कुल कइके हम देई, तब ये बनइहैं खाली। बहिनी लोग, कहे के नाई चाही, ललकियो दखिनहिया बड़ी कुल चापटे हैं, खाए के दाई खड़रम और करे के दाई पड़रम, ओहो वाली हाल इनके सबका है। अहो आज करियवा, करियवा रोज देखाए पड़त रहा, 10 रुपया दे दियो, 10 रुपया दे दियो, आज वो दहिजरकपुर नाई देखाए पड़ा कि मने चार फेर उठा धोवाई लिए। और कहे के नाई चाही भैया लोग, बहिनी लोग, जनते हो, काव कही, रोज देखते हो तमाशा, एक जने बड़ा लायकदार है। चलित है आज घरे देखित है, जब महारानी बैठी होइहैं बेड पर, सिंहासन पर, तो वनहु के बताइब, और वन्हे तो बतइबे करब, पतरकू कहिया। चलित है आज। नहीं, नहीं, अब तोहरे ही सब बताओ बहिनी लोग कि एकर बूढ़ा गोबर पाथ के कंडा सुखवाए के धरत ही, लकड़ी चैलवाए के धरत ही, तब पतोह केकर बनावत ही कि एकर बूढ़ा धरत ही। हम घर घर के देखेन अपने गाँव में कि पतोहन के 84 हो जात है काम करत करत। हाँ, एको मिनट कहीं आई टाइम नाई पौती कि बैठ जाए। और हमरे एक जनी, अरे दादा न पूछो, हमरे एक जनी महारानी जे हैं, वह लदी फनी बैठी रही हैं, 7 बजे सोए के उठी हैं। हमरहू सबके दादा जुग जमाना रहा, अगर 3 बजे जो न जाग जाइत ना, कहे के नाई चाही भैया, बाहर भीतर का पार रहत रहा बहिनी। चली देखी घरा का करत हैं इन सब लोग। यह देखो या, यह दलिद्दरवा के बेटी यहाँ सोई है, खर्राटा लेती हैं। बाप रे बाप, हम दुपहरिया भर ढोई थे वहाँ कंडा, और ये खर्राटा लेती हैं। ओहो मम्मी जी, आप भी ना पता नहीं क्यों एक दोपहर में परेशान करती रहती हो। क्या काम किया जाएगा दोपहर में, क्या काम होगा? ई बतावो, हम गोबर पाथि के कंडा सुखवाई के भिटोरे में धई दियब, तब तू खाली जलायू, लाए लाए ढोए ढोए वहाँ से। एक जने तहार जे बुढ़ौना है, बुढ़ौना जौन तिया पाँच करत है या कौन दुकवा ना, वनहु के देखो का करब हम। देखो, चली सब वन्हे देखी तो का करत है। सो, सो महारानी तू सो। मम्मी, मैं गोबर वोबर नहीं पाथ पाऊंगी, उपले उपले मुझसे नहीं बनते हैं, हमको घिन आती है। हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, ये गोबर नहीं पाथ पइहैं। मने तू, हम गोबर पाथ ली थे, तू गोबर नहीं पाथ पइबो? पढ़ लिख कर आई हूँ गोबर पाथने के लिए? मम्मी, हमारे यहाँ गोबर नहीं पाथा जाता है, ठीक है? आप पाथो, आप काढ़ो, हमको नहीं ये सब आता और ना मैं कर पाऊंगी। अरे मोरी माई, अरे मोरी माई, न दुआरे को चौआ न चांगर, एड़ी में रंग लगाए लगाए तोरे बाप महतारी बैठा रहत रही होइहैं। दादा रे दादा, वह वाली हाल है कि जेकरे दू ठू चौआ नहीं ते है कंगाल, तो वैसे तोहरे दादा माई है, वह कुल सिखाए है। बाप रे बाप, और ये बतकही तोहरे आवत है। जवन तहरा तेरे को मेरे को आता है ना, ई सब चलत वलत नाई। ये कुल्ला दूध मुहतर ना परत, जानी दही माठा कैसन होता, नसीब ना हुआ देखे कहिया। हाँ, ई का एक ठो दादा राखे है, तबे कुल्ला दूध मिलत है, नहीं तो आधा पानी आधा दूध मिलत है। जाओ खरीद के देख लो, पैसा हचक के ले हैं। मम्मी, तब गोबर पाथने वाली बहू लाती, हमको काहे लेके आई हो? अरे ई वही झिनकुआ का लागे, वही झिनकुआ का। जब हम्मे लावे के होत ना, टाली भरि के दान दहेज मिलत, जानिउ, तब आवत पतोह घर मा। ये ऐसे छुच्छे पतरे ना आई जात। बड़ी बतकही तोहरे आवत है। आवे झिनकू तब देखो, अब लइके जाए, आपन मेहरारू लइके जाए, सथवे राखे। अब हम घरे रहइ न दियब। देखो भैया, देखो हो, बतुआत बतुआत जागत जागत सोई गई है। अब चली देखी, वही काव करत है, कहाँ है? भैया, बहुत बढ़िया जगही ताड़न है। पेड़वा पे जान लियो अपन घर, मचान बनाई लिहन, केहू जानी न पाई कि यहाँ है। अपन आराम से ही सुअवा रही, मोटकी हेरी करे नीचे नीचे। हेरिया सबके घरे, पुरबा के घरे हेरिया, कहूँ पहिया थोड़े। आराम से सुओ और जब मर्जी हुए उठ के चला जाई घरे, बताई दी खेते में रहे। हम तो कही थे जे जे मेहरारू कचान हो, सभई से कुछ जुगाड़ हेर लियो, हेरे ना पावे, अपने आप मिलो, हेरे ना पावे मेहरारू। का करी यार, आज कहूँ जुगाड़ नाहीं लाग। बड़के बप्पा पता नाहीं कानी कहाँ चला गए, और बड़की अम्मा खिए ढारे नाहीं पाएन यार। आज हमरा देख कुछ चटपटा खाए मन कहत रहा, ना एको समोसे से आज दर्शन भय और ना कुछ कुल्फिए बर्फ से दर्शन भय आज। का मर्दवा सामी, तोहरो सबका नाहीं लागत है कि लाओ 10 रुपया दे दी, आज कहूँ नाहीं पाई से कलुआ। ए झिनकू बप्पा! लाग गे जुगाड़, लाग गे। माते श्री की जय हो। जय गए भाड़ में। ई बताओ, तै अपने बड़के बप्पा कहूँ देखे है? हाँ बड़की अम्मा, देखेन बाटे। कहाँ देखे हो न, कहाँ देखे है? तोहरे घर ही तो रहे, वहीं लेटा रहे मड़ैया में। बक, कब देखे हवन है? अरे माता जी, अबहीं सुबहिया तो देखेन है। अरे करेठऊ, सुबहिया तो हमहू देखेन है, जुनिया कहाँ है, पूछित बाटे। अब ये जुन के पता तो हमहू के नाहीं है। ई बताओ, गाँव देखियो है कि नाहीं देखियो है? पूरब टोला से पच्छू टोला तक, उत्तर टोला से दक्षिण टोला तक देखिए, कहूँ पाएन नाहीं। तब भाई अब हमें हेरे के पड़ी, और जब हेरे के पड़ी तो वहाँ ऊर्जा खर्च होई, और ऊर्जा खर्च होई तो मतलब बैटरी चार्ज करे के पड़ी। तब हमार कहे के मतलब है कुल मिलाए जुलाए का है कि कुछ खाब तब जाके बैटरी चार्ज होई, और जब बैटरी चार्ज होई तब वो नहीं हेरब। चल तो एक करंट लगा दी, बैटरिया चार्ज हो जाए। नाही बड़की अम्मा, तू ना जानतू, करंट से नाही चार्ज होई, वो कुछ खाए चार्ज होई। नाही जो करंट से चार्ज करबो ना, तो हमार ट्रांसफार्मरवै दग जाई। टरा टरा जौन तू करत हो ना, लियो 10 रुपया लियो, जाओ हेर के लेके आओ। मेरी काली कलूटी के नखरे बड़े, मेरी काली कलूटी के नखरे बड़े। ओका देखते हमरे होइ जात कान खड़े। मेरी काली कलूटी के नखरे बड़े। ढूंढा थी मम्मी लेके डंडे बड़े। आय, ई तो जैसे कलुआ के आवाज। ई सार कैसे यहाँ पहुँच गए? उतर आओ नहीं आज डंडे पड़े। अरे बाप, ई तो सही कलुआ बा सार। आता हूँ माई बाप, तू रहना खड़े। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, दौड़ी आओ। कहाँ है रे, कहाँ है? आ देखो, पेड़ चढ़ के बैठा है। ई का हो, पेड़वा का चढ़ा बैठा हो? ना उतरो बही, उतर आओ, ना हिलाए देबे लगे बा, बुद्ध से तियान गति छुई जाबो। हाय रे मोरी मैया, देखा तनिको डर नाई। ई सार कलुआ जहाँ तक करी, हमें कहूँ सकून से न रही। अब का करी, पेड़े चढ़ के बैठो सारे के लीस। अब चला जाई कि तो पहाड़े वहाड़े कहूँ चला जाई, बबाए उबाए जाई, उहे अच्छा है।